ना। और रूसी त अम्मा बहुतै हई, बहुतै। अरे बहिनी, तब का फुर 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 जैसे लागत है कि फार लइके हमरे मुड़वा में घूमत बा। दियक वहीं निगाह गड़ाई के, वहीं कहूँ बैठा होए दहिजरा का पूत। अरे अम्मा, अरे अम्मा, एक ठे मिला, रुक जा, रुक जा, हिलाऊ ना, ना तो भाग जाए। ले, हिलाई दिहू महतारी, भाग गए, देख ला, यहीं रहा है। अरे देख, वहीं देख, कहूँ लुकाई के बैठा होए दहिजरा का पूत। पकड़, पकड़ के लाइके हमका दे, हम चहटियाई दे। जा अम्मा, तोरी जाति पता कहाँ भाग गए और मिलते नाई ना। तब से कहे जात है, अम्मा हिलावा ना, हिलावा ना कंचो। अरे जा, जा बहिनी, का करी, तेल फुलेल रोजी नाई होत लगावे का। अम्मा हो, ढील उल तो देखात ना है, जानतू रूसी बहुत ही है, लेकिन जानतू अम्मा, जड़वा के दिना में रुसिया सबके होई जात है। देख बहिनी, देख, वही चुरकिया बैठा होए ढिलवा, बहुत जोर काटत बा। अरे अम्मा, एक ठे देखानो रहा तो तू हिलाई दिहू, चला गए। आई जरे जाए बहिनी, हमरे कहियो ढील उल नाई पड़त रहे हैं। उहे फुलगेनिया काल हमरे लगा रतिया में सोई गए रही, वही से चढ़ी गए। और जब से चढ़ा बा बहिनी, तब से फर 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 जैसे फार लइके घूमत बा मुड़वा भरे मा। हाँ अम्मा, देखत तो हई कहाँ बा, जब देखाई दहिजरा के पूत तब तो। मुड़वा भरे बहिनी दौड़त बा, कूदत बा, खजुआत बा, मुड़वा भरे मा काटत बा, नोच लियत बा। अरे बहिनी, तोर बाबा फोन उन नाई किए रहे हैं? नहीं अम्मा, हमरे के तो नाई आया फोन फाटा। आ जरा जाए, 8 महीना दिन बीत जात बा बहिनी, एक्को दिन फोन नाई किए हैं। उहे तो अम्मा हमहू सोचत हई, पहिले रहा चौथे पचे फोन वोन करा करत रहे हैं, अब की बहुत ढेर दिन होई गए। हमरे बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गए हो, दिया ना लइके हियरे, बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गए हो, दिया ना लइके हियरे। सड़किया पे हियरे, बजरिया पे हियरे, सड़किया पे हियरे, बजरिया पे हियरे। टेम्पू मा जाई के लुकाई गए हो, दिया ना लइके हियरे। चले जाए बहिनी, ये भतार काटो और गौनई गावत चली यहाँ। आ जरा जाए बहिनी, हम तो देखबे ना केन बूढ़ा हियाँ बैठी हैं। हाँ, हाँ, मोटका तुमका कैसे देखाई पड़े? एक तो वैसे हमार जीव हौवा भय बा, 8 महीना गए होई गए, एको दिन फोन फाटा ना कीस बुढ़वा। हाँ, हाँ, अम्मा, ये तो हमहू सोचत रहे हैं। अच्छा रुका, हम फोन लगावत हई। हेलो, हेलो, आप जिस नंबर पर फोन कर रही हैं, वो अभी व्यस्त है, कृपया दोबारा डायल करें। अरे अम्मा, ई तो फोनवे ना जात बा, कहत बा दोबारा डायल करें। अरे बड़की जीजी, हमहू लगावत लगावत परेशान होई गएन कई दिन से, लेकिन फोनवे ना लागत बा बुढ़ऊ के। सही कहत है ललकी, बुढ़ऊ के तो कौनो खबरियो बरियो ना मिलत बा। अरे बड़की जीजी, बूढ़ा शायद ठीक से खाबो पियब ना खात नहीं, देखत ना एकदम झुराई के राहठा होई जाती है। काव कीने जाए ललकी, कैसे पता लागे कि बुढ़ऊ कहाँ है? अरे मोरी मैया, हिया बड़की जीजी, देखा अम्मा रोवे लागी। अरे अम्मा, तू ना रोवा अम्मा, ना हमरे सोन रोए देबे, तू काहे के रोवत हऊ बुढ़ऊ ताई? अम्मा, हमरे सब पता लगाई लेब, हमरे सब हई ना भाई, जियत हई हमारी अम्मा, तू रोवा ना हमारी अम्मा। अरे काव बताई बहिनी, बुढ़ऊ जब से गए खोज खबर नाई दे हमार रानी, हम काव करी, हमरे जियरा पत्थर रख के हम कैसो कैसो जियत हई, काव करी अब हम। बुढ़ऊ फोनो नाई करत है, पता नाई कहाँ है, कैसा है। हाँ अम्मा, तू रोवा ना अम्मा, ना हमरे तो रोए देबे अम्मा, तू रोवा ना, मैं तो बुढ़ऊ पता लगाई लेबे। ए हमर बुढ़ऊ, तू कहाँ चला गया, फोनवा न किया, हलिया चलिया न लिया। ए हमरे बुढ़ऊ, तू कहाँ बाटा, हमहू के सथवा लइके चलता। ना रोवा हमारी अम्मा, कब से तुसे कहा थी रोवा ना, हम पता लगाई लेब बुढ़ऊ के। अम्मा रोवा ना बिल्कुल अम्मा, तू का हमार कसम हुआ, अगर तू रोऊ अम्मा, एक्को दाम मोरी अम्मा ना रोवा। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, कहाँ हो? अरे बहिनी, कलुआ काहे चिल्लात आवत बा? का हुआ रे कलुआ, काहे चिल्लात है ते? अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, बाबा आई हैं बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। ले अम्मा, बाबा आई गई देखा। आई जरा जाए बहिनी, हमरे सब अन्ना सही परेशान होई गए हैं। ओए अम्मा, अबहीं तो मुस्की मारू गद्दा तू। चलो अम्मा, चलो धार तपौना दे बुढ़ऊ का। आए हम तो कहा थी जीजी, बुढ़ऊ ढेर के रुपया कमाए के लेके आए होइहैं। चला उनके खूब बढ़िया खातिरदारी कीन जाए, स्वागत वागत। चला हाली हाली चला, बुढ़ऊ साड़ी वाड़ी गहना गीठी कपड़ा लत्ता लाए होइहैं ढेर के रुपया पैसा। ए बहिनी, बूढ़ा लागत बा जल्दी उठिहैं ना, खिसियात यहाँ है ना, हम जल्दी उठाई लेई मुड़वा पे। अरे अरे छोड़ छोड़ मोटकी, छोड़ हमका, छोड़ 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 बहिनी। आई चुप रहा तू बूढ़ा, चुपाई मारे चला। अरे दखिनाई हुआँ का करते, चल जल्दी से उठ चल। हो हाथी घोड़ा पालकी जय बूढ़ा माई की, हाथी घोड़ा पालकी जय बुढ़ऊ दादा की। देखा देखा, पगलानी है घूटा हो भतार काटो। अरे अम्मा मारे खुशी के मारा दखिनाई पगलाई गबा। आय अम्मा खुशी तो सबसे ज्यादा तुहिन यहाँ, बतावा चाहे ना बतावा, हमरे सबका मालूम है ये तहार चेहरा देख के। आ जाई बहिनी, हमरे बनवारी दादा आज 8 महीना पर लौटा थे, इतना दिन से हाल खबर ना दे रहे, आज सुन के बहुत खुशी हो तो बहिनी जाई दर्शन वर्शन करी। देखा आए हैं बुढ़ऊ, बूढ़ा हमारे मंगन हुई गाई, देखा तो आए हैं बुढ़ऊ, बूढ़ा। की आई सवारी, अरे बुढ़ऊ की महिमा है न्यारी, बुढ़ऊ की आई सवारी, मेरे बुढ़ऊ की महिमा है न्यारी। हो नाचेंगे, गाएंगे, ढोल बजाएंगे, पार्टी करेंगे सब मिलकर। नाचेंगे, गाएंगे, ढोल बजाएंगे, पार्टी करेंगे सब मिलकर। हो देखो बुढ़ऊ घर आए, ओ राम जी, देखो बुढ़ऊ घर आए, ओ राम जी, देखो किसको है लाए, ओ बाबा जी, देखो किसको है लाए, ओ दादी जी। सौतन भी साथ लाए, दुल्हन भी साथ लाए, अजब कमाल दिखाए, देखो बुढ़ऊ घर आए, ओ राम जी। अरे सब नाचब गाउब छोड़ के तंची बुढ़उआ को देख ला, के का लइके आ है, ये तो दुलहिन लइके आ है, दुलहिन बुढ़ौती मा। अरे मोरी मइया, ई का देखा थई अपनी अखिया से? एका देखे से पहिले हमार अखिया फूट के निकल काहे ना आई गए, बह काहे ना आई गए? अरे बापा रे बापा, अरे मोरी बहिनी, अरे ददाई रे ददाई, बुढ़ऊ करतूत देखा। आओ गावत बजावत जा सब जनी, डीजे उजे बुक करा, पार्टी सार्टी करा। हाँ, देखा बुढ़ऊ दूसर बियाह कइके ला है मेहरारू नई नई, देख ले जा सब। अरे मोरी मइया हो, ई का तू कई डार्या? अरे जा बनवारी के माई, धार वार लइके आवा, धार तपौना द्या, देखा तोरे छोटकी बहिनी के लइके आ हई। धार नाय, तहार दुनिया का तुका भगवती माई, हैया माई लइके उठा लइ जाए, तुका चटकवा धइले भगवती काटू, मारे तू हमार जिंदगी नाश कइ दिया हैया काटू, बुढ़ापे मा तू बियाह कइ के लइके आवत है, हाँ? ये बुढ़ऊ टुढ़ऊ, तोरे शर्म लिहाज नाय लाग, हाँ? बुढ़ौती में तू चला है दूसर मेहरारू राखे। ये से लाज शर्म धोई के तू पी लिहा, दादा रे दादा। ये भतार काटो, जौन तू जुरका बांधे आए हो चुरकी लटकाए, तू का नाय पता रहा है कि इनके एक मेहरारू पहले से बाटे? मेहरारू तो गए चूल्ही भार मा। चार चार बेटवा पतोह है इनके, चार ठी बेटवा, चार ठी पतोह, 15-16 ठी इनके नाती नतकुत। बतावा, इनका बुढ़ौती मा बियाह करे के शौक चलवानी रही है। जा बुढ़ऊ जा, मारे नाक कटाई लिहा, कहूँ मुँह देखावे काबिल तू नाय छोड़े हमरे सबका। बतावा, इहउ नाय सोचा, नात बात, गाँव देश, भाई पटीदार का कहिए तू का? आय, तोरे शरमियो नाय लाग, ये उमर मा तू लवंडी से बियाह, और लवंडी हुए ये, एनहु तो बूढ़े हुए, हमरे बूढ़ा से निकी है, हैया काटू तू का भगवती माई लेके चली जाए। ए चुरकाव, तोहार चुरकी उखाड़ के ना हमरे सब धई दिया, यहीं भूई बताई देत हई कि तो जौन लात लगाए आ हऊ ना, उहे लात लगाए लौट जा तू। एका जान लू, आपन दुआरी तो तू का नाहिन डाके दिया हमरे सब जनी। हमार बूढ़ा भाई जियत ही हई, जानू कि नाय? हाँ बहिनी, एक बूढ़ा वैसे झेलत झेलत परेशान है, और दूसर क्यों लेके आ है निभौर काटू, इनके दुनिया काढ़ी, नद्दी गाड़ू। घर मा रहिए तो खाली हमार बूढ़ा रहिए, इनका चुरकाहा भतार काटे को घर मा घुसे न दियब, दुआरी न डाके दियब, दुआरी। इनका मारी डंडा, मारी डंडा, मारी डंडा, पिछवाड़ा मारी के दियो, बुढ़ंचा। बतावा, तंचक इनके लाज शर्म नाय लागी उमर में बियाह करे के टाइम। और इनके देखा भतार काटो के मुसुक्का काटत है, मुसुक्का। अमान ला बुढ़वा पगलाई ग रहा है, तू बौराई ग रही है उमर मा, आय? तू का ना सोच रहा है कि इनके शादी बियाह भय बा, इनके देश के नाती नतकुत लड़का बच्चा है, आय? तोहरा बियाह के शौक चल रहा रही बुढ़ंचा। अरे बहिनी, बरवा वरवा कुल डाई कई के आए बा भतार काटी, लवंडी बनी बा लवंडी। का जानत रही कि हमें सब जानी पाउब? हाँ, अरे हैया काटू कहत है, धार तपौना दे इनके, स्वागत करी इनके निभौर काटू के। ई ना सोचत है कि वो डंडा कमी बा, डंडा ना उठाए हमरे सन। ना तो इनका वो मेर खदेरी, तो वो मेर खदेरी जैसे खरहा। बतावा, इनके अकिलिया पाथर पड़ गया रहा है, बौरहन है दोनों जने। बतावा, अखैया परिवार इनके, इनके इतना नाती नतकुत, बेटवा पतोह, नाती दमाद, सब है इनके यहाँ इतना भरा जरा। और ये हैया काटू इनके जवानी चरचरान रही, ये लवंडी बियाह कइके लावत है वो बूढ़ा का। बतावा इनके, ये सब नाक काट के हाथ धइले हैं। गाँव जवान में बहिनी कहूँ मुँह देखावे लायक नाहीं कि से बुढ़वा हैया काटा। ए बुढ़ऊ ठुरू हे, इनका लइके चले जाए जहाँ से आया। इनका हमरे घर में घुसक ना, ना बताई देत हई। हमरे सब दुआरे ना कह देवे इनका। हाँ, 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 हमरे घर में खाली हमार बूढ़ा रही है। इनका चुरकाहो का भतरा काटक हमरे सब घुसे न दियब। इनका जहाँ से लइके आया है, कल मुहे लइके निकल जाए इनका। बताई देत हई। तोहरी जाति हमरे सबके नाक कट के बाटे। समझे कि ना? गाँव जवार का थुक्का उड़वाए दे तुमका। तू इहो ना सोचा। जवन काम किहे है बुढ़ऊ, कि ना तो बात हम कहूँ गाँव जवार में मुँह देखावे लायक नाई किहे है। इनके देखा भतार काटो के जवन मुसुक्का काटत यहाँ। तोरे अँखिया पाथर पड़ गया रहा है, आय? मान ला बुढ़वा बौराई गया रहा तो बौराई गया, तू बौराई गया है इनके साथे। ये बुढ़ापा में तुका बियाह करे के शौक चलवानी रही है। अरे हम कही थे का भतार काटी का हमरे मनसेधुआ मिला रहा है, और केउ नाहीं मिला इनका दुनिया मा? अरे मोरी माई, ई बुढ़वा हैया काटा हमार जिंदगिया बर्बाद कइ दीस बहिनी। मुड़वा काट लीस हैया काटा हमार बुढ़पिया मा। अब का होए, अब हमार कैसे बीते? आपन झोरा झंखड़ी उठावा, बक्सा बुक्सी, और यहाँ से चलता बना। ये घर में तोहरा सबका ठिकाना ना लागे। हट जा चुरका हो भतार काटो, ना ता चुरकिया उरकिया उखाड़ धइ दे भुइँ अब्बे नोच नाच के। अरे मोरी बहिनी, अब हमार का होए, बुढ़वा भगवती धराव छिन्न होई गए, का दुनिया काड़ी निबौर काटा के नास होई गए।